माई। का? तब लड़की देखे जात है। अरे लड़की देखे जात है, कब से हमहू लड़किए देखे बिना तैयार है। सोचत है बेटवा आवे, कब हम चली, चली। अरे तोर गोड़ हाथ कामउ ना करत और नजर तोर कमजोर होई गई बा, तै का लड़की देखबी? बियाह हमार होए और लड़की देखबी तै? बुजुर्ग आदमी हम हई है, हम चलब कुछ पूछब पाछब देखब अच्छे से, और ना मंजूर होए भैया त तै जो, लेकिन छोटके भाई के लियाए जो अपने। हाँ, ई बिदा कहत हई, तोर नजर उजर काम खुदई ना करत, और रखे के हम्मई बा। तू कई दिन खाऊ? 10 साल हमरे साथे रहबू, हैं? और 25-30 साल तोके हम्मई रखे के बा। हम देख लेब, हमार मन पसंद होए, तब देखब। ठीक है, अच्छा जा, जा देखा, लेकिन छोटके भाई के अपने लिया के जा। हाँ ठीक, हम छोटके के लिए ले, पहले हमें खाली ई बताओ, लड़की कैसन बा? लड़की तोहार मौसी बताए हैं, बहुत ठीक ठाक लड़की। बे माई, तई मौसी मौसा के बीचे में पता न कहाँ से लाए दी। ई रिश्तेदारी फिश्तेदारी में हम ना बियाह करब। स्टैंडर्ड लड़की बा, पगलो जिन। स्टैंडर्ड हौ ना? हाँ, बहुत। जैसे हम पढ़ा लिखा लड़किया स्टैंडर्ड वैसे रहे के चाहे। हाँ, बहुत स्टैंडर्ड लड़की बा। चल ठीक, हम तब जाई देख लई। तू खाली भड़कत है मौसी के नाते का? मतलब हमें एकदम बेहतरीन लड़की चाहिए, मतलब ये हम कहे कि रिश्तेदारी फिश्तेदारी अगुआ फगुआ बेकार होत हैं, बझाई देत हैं। बहुत अच्छी, बहुत स्टैंडर्ड लड़की बा। चल ठीक है माई, तब चलत है, छोटके के लिए ले। हाँ जा, छोटके के लिए ले। अरे बेटवा सुन, सुन, पहले बैठ, बतावत है। पता न का हमरे अंदर बा, कब देख लेई, बियाह जल्दी होए। बोल। हमार कहे के विचार है कि अबहीं से देख देखउआ करे के बा ना, लड़की के लम्बे बोलाए के देख लिहा, ओकरे घरे जिन जाया। ओकर माई बाप कहे हन कि तोहई खाली सोचत हऊ? हम कहत हई, हम बतियाए हई। अच्छा, नंबर उम्बर ओकर दे तब। हाँ, नंबर दे, हमें मोबाइल दे दे। यार, तहूँ टैलेंटेड है। याद वाद का क्या है? हाँ, ले, ये नंबर हौ, लगाई। सेवो कह दे हो तू। बोला लिहा। नमवा का हो? नमवा? रहत बता, हम पूछ ले। अरे राजू, बताई मुँह में बा हमरे। नहीं, नहीं, रहत तू। चले छोटकवा, चला चली हमने। आ तू संभार के अपन गोड़ खाली घरे परी रहा, लड़की सड़की चक्कर में जिन पड़ा, जैसे हमार बियाह तो ऐसे एकरो बियाह कराई। ठीक है, ठीक है। हाँ, चली हऊ दुलहिन देखाई। जा, जा। राखे के हम्मई बा, दुलहिन देखे भी तू तैयार हऊ। ठीक है, ठीक है, चला। देख। का भैया? भौजाई देखे चलत है ना? हाँ। जवन हमरे न समझ में आवे, तैं पूछ ले। और जवन तोहरे न समझ में आवे, हम पूछब। एकर तू टेंशन जिन ले। हाँ। जवन तोहरे न समझ में आवे, उससे ज्यादा हम पूछ लेब। चल, चल निकल चल, और जान ले भौजाई हो, आज न बिहान तोहूँ के लेना देना त कुल त रहबे करे। और का, सही कहा। खाना पानी जवन कुछ मंगबे, अब अरे हम समझत है। खराब रहे तो मिले? ना मिले। हाँ, तो मुँहे के सीधी देखे। देख ताक ले बढ़िया से तबे ले आई, जब ई ना हो फालतू गड़बड़ थोड़े ले आई। सही, सही। चला। चल, हमार बियाह जल्दी से अगर होई जात है, तोहरो सेटिंग बिदा, हमहू सोचत है कब तोहरो कह देई। चला ठीक। हाँ, हमसे ज्यादा काहे देख तही होई के है। ठीक बा। आए के हम इंतजार करत है, अबहिन तक आवत ना गएन, पहले फोन लगाए के पूछी तो। हेलो। हेलो, के? हम पूजा बोलत है। अरे पूजा। हाँ। हाँ, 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 my number दे रही, तोहार कहत रही कि बतिया लिहा। और? तोरे माते से इस बात भैस तू लोग कब्बे निकरिया, हमार मइयो कहीं न निकरि गए हैं ना, हाँ, आप लोग आए ना। हाँ, हाँ, बस पहुँचे वाला ही। ई बतावा, हऊ कहाँ तू? ये जौन बरगदवा के पेड़वा नाई बाटे, बड़का वाला, देखा ही समनवा है। हाँ, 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 अच्छा, ठीक हो, हम 2 मिनट पहुँचे। ठीक हो, अच्छा, उ चकरोटवा के बगलिया? हाँ, हाँ, वही बगलिया। अच्छा। जल्दी आवत जा, हमें जाए के बा दाना भूजे। हाँ, दाना भूजे? मतलब खाए बिदा दाना। अच्छा, हमें तो एकदम डरवाए दू, हम तो कहीं दाना भट्ठी वाली हो का? नहीं, नहीं, आवत जा। ठीक है, ठीक है, हम बस पहुँचे, फिर कॉल करे ना। ठीक, ठीक। Bye, bye. Bye. का रे मटरू। का भैया? जहाँ बताए रही है चकरोटवा लागत है। हमहू के लागत बा, इहे रोडवा गा बाटे। मोबाइलिया देख दे और फोन लगाई, देखी कहाँ हईन। लोकेशनवा चेक कर लेता काहे? लोकेशनो, अरे पागल है, सही तो बताए है। लोकेशनवा चेक कर ली। एकदम ऐसे बतावा, टेढ़ा ही चला ऐसे। हाँ, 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 वहीं खड़ी जहाँ। हाँ, ठीक बा, चला। चल, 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 चल। आवा। बढ़ यही बा मटरू। चला। अरे भैया, ये बा। आवत जा। हाय। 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 आपे हैं? हाँ। अच्छा, तब चला कत्तो अच्छे से बैठिए, ओकरे बाद फिर बात आगे बढ़ाई। आवे बरगद बा, आवे ही बैठता ना, इतना मस्त आवा। बा। आवत जा। आवा, ये चला, बैठा। बैठा। ए भैया, तू एहरिया बैठे जाओ ना, भौजी बलिया हमें बैठ बतियावे दे। ए पागल सारे, बियाह हमार होए, अरे बगले पे बैठा। अरे बियाह हो तो से का होत, पहले हमें बतिया ले। हट। चल अच्छा। बैठे। का भाई? बोले जिन कुछ। ना बोला, बतिया। अब वैसे अपने बारे में बतावें। का करत हइन आप? खाना बनाई थे। ई ना कहे के मतलब कि पढ़ाई लिखाई कहाँ तक आपके भई बा? 8 तक पढ़े हैं। चला, कौनो दिक्कत ना, हमें मंजूर बा। हम तोहें आगे ना बहुत ऊँची क्लास करवाई पढ़ाई। हम बहुत हाई फाई पढ़े हई। अच्छा। एमबीएड हई। अच्छा। हाँ, अब वैसे हम आपके पहिले पूछे के चाहत रहा, लेकिन बाद पूछत हई, नाम का हो आपके? पूजा बताए रहे ना फोनवा पे। सो स्वीट नेम, एकदम इहे नाम सोचते ही रहे हम, काहे से एकरे पहिले ऐसे कुछ अच्छा रहा। ए भैया। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। नमवा त बड़ा बढ़िया बाटे, ऐसे हमरो सेटिंग कराई देता ना। मार देबा भाई। अरे, अगर तोर बियाह पहिले हो जाए, हम वैसे न रह जाब? पगलान है का? अच्छा, ठीक बा, अपने कही। भाई हमार हो ना? अच्छा, अच्छा। हाँ, तो कहा थन कि तनिका भाभी से चढ़ाए बढ़ाए कुछ पूछा। हाँ, तो पूछ ला। वैसे खाना वाना आप का का बनाए लेथिन? खाना? खाना सीखत हई, अबहिन माई बनाए खियावत हिन। चला, कौनो बात ना, कौनो बात ना, हम नौकर रख देब तोरे बिदा। हमार जौन पेमेंट हौ ना, वो कम से कम 60,000 हौ। समझिन कि ना समझिन? हाँ, छः और जीरो ना? हाँ, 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 एकदम परफेक्ट। अच्छा। वैसे और कुछ अपने बारे में बतावें? ये ठंडी लागत है ना, तनी 3-3 दिन नहाइत ना है, और उ कुछ ना, कौनो बात ना, हम अपने घरे में ना आरओ मशीन, फिल्टर उल्टर कुल लगवाई देब तो अच्छे से नहाऊ, कौनो दिक्कत ना, हमें एकदम मंजूर बा। छोटकवा, का भैया? लागत बियाह हमार एकदम फाइनल बा। ये भैया दिक्कत बा, 3-3 दिन कहा दे नहाए। अरे चल सारे, पगलेट है का तै? गरम गरम पानी पाए, गीजर लगवाई देब, टनाटन नहाए। चला, चला। हाँ, और कुछ बतावें अपने बारे में? ये कबो कबो चली जाई तो भट्ठी उट्ठी पे झोंके ओके कुछ, मतलब दाना ना भूज के खाई लेई। अच्छा, अच्छा, हम तो कही कि ठर्रैया मारे भट्ठी उट्ठी जात हो। ना, तब एकदम मंजूर बा, हमें कौनो दिक्कत ना। दाना वैसे हमरो खाए के मन कहत है। और एक बात ये पूछत रहे, ये आपके गोराई के राज का हो? कुछ ना, बस ये जौन निमिया उमिया के पतिया ना रहा, हाँ, हाँ। वो पीस उस के लगाई लेइत है। हम तो कही फेयर लवली होई, काहे से हमरे फेयर लवली के फैक्ट्री बा। नहीं, फेयर लवली ना लगाई। छोटकवा, तहूँ कुछ पूछबे? का पूछी, पहले तू बतिया ले तब पूछी। अरे हम तो कुछ पूछते हैं, तहूँ पूछ सारे, तनिका लागत हमार सेटिंग होई जाए। और हम ही कहा हम ई पूछो रे भौजी, कई तक पढ़े हैं, पूछ ले। हाँ, हाँ, कितना बताए रहू? 8 तक तो बताए। 8 तक। 8 तक? हाँ। चला ठीक। वैसे हमहू बताए ही रहे आपके, एमबीएड करे है। हाँ, और कुछ बतावा अपने बारे में। बड़ा निक लागत है। अरे, हमहू त निक हई, देखा, गोर का एकदम। तोसे निक कौन लागत है? का रे छोटकवा? भौजी भैया जौन कहे सारे ते बगले जिन बैठ, जाके दूरी बैठ, लागे सारे ते फेल कराई देबे, हमार बियाह उआ ना होए देबे। अरे, अरे, गड़बड़ा मत। भौजी भैया जौन हम सोचत हइन जौन उ कुछ ना कहे हम, हम कहे इहाँ उधरे से बताई। भौजी सोचत हइन देवरवा सेट कर ले। अरे, अरे, भैया, ये जिन मारा जाए। चुप! अरे भैया, गलती होई। इतना मारा था भाई उ कहा था ना कि भाभी बगलिया बैठा है, भाभी डेराए जाई। बोले जिन के मार दो सर। ना बोलब, ना बोलब। दाढ़ी उपाड़ के फेंक देब तोहार। ठीक, ठीक, ठीक। चुप सर, छील उल का होते सारे, लागत में कमजोर है तैं। ठीक भैया, ठीक। हाँ। का आप स्माइल काहे करत हैं? अरे, उन्हें मारत काहे है तू? नहीं। और वैसे और बतावें कि आप इतना छोट छोट बिंदी काहे लगावत हैं? बड़का लगाई थे ना। हाँ। को लड़कियन लाइन मारता है, इनका लगाई थे। ई तोर भाभी एकदम सही बा। देखा कितना बच बचा के रात में छोटी बिंदी लगावत है, ताकि लड़कियां देखा ही ना। हाँ, सही। और ये अब तो एकदम बियाह फाइनल लगत है। एकदम फाइनल, 100%। और हमें बतावें अपने बारे में। आई, ई नाखूनवा इतना बड़ा बड़ा काहे रखे हैं? ये फैशन है। चले ठीक हो, हमरो ख्वाहिश रहा कि हमार मेहरारू बड़ी बड़ी नाखून रखे, और हमरे पड़ोसी में बहुत तेज झगड़ा होत है, ऐसे नकोट लू। लेकिन बताई, जब गोबर ओबर उठाई थे ना, तो हम घुस जात है। हमरे घरे गाय ओय ना हइन। अच्छा। हमरे डेयरी पर से दूध आवत है। अच्छा, अच्छा। हाँ, कुल मिलाए के एकदम तू हमें फिट लगत हऊ। और ई पायल ओयल काहे पहनत हू? आज की लड़की कहाँ पायल पहनत हिन? हमें अच्छा लागत है, हमके तू आवत है देखबा। नहीं, नहीं, पायल भी परफेक्ट बा। कुल मिलाए के एकदम, और तोहरे बड़वा में कितने रूसी परी हइन। का करी, 2-2 महीना धोइत ना है ना, एकरे बिना। चला ठीक हो, गीजरवा लगवाई तो एकदम चकाचक धोआई एकदम जाए। चकाचक धोए नहीं, रोज नहा ले। वैसे हम एक लास्ट बात पूछे चाहत है, आप कहाँ तो पूछ ले। हाँ, पूछे। आप अकेले आए हैं, आपके सहेली वहेली ना हैं का? नहीं, हमरे तीन सहेली हैं। आज सब जनी गए हैं घूमे, इतवार बाटे ना। हाँ। तो उन्हन लोग के बॉयफ्रेंड लइ गए, उन्हन लोग के घुमावे। अच्छा, तू हम्मे सबके देखे आई गऊ। आए रहे माई बोले। ए, देखत है कितनी निक तोर भाभी बा। चार सहेली हइन एकरे, कुल अपने बॉयफ्रेंड के साथे घूमे गए, लेकिन ई सती सावित्री है, सती सावित्री। सही कहा था भैया, बहुत सही है। हाँ, चलें ठीक है, बहुत सही बा। कितनी गंदी होने हइन। और ना, ऐसे ना बोला, गंदी ना हइन, बहुत अच्छी हइन। तो उन्होंने लोग आवत रहा, नहीं तो हमरो जाए के प्लान रहा अपने बॉयफ्रेंड के संग। हाँ। आपके बॉयफ्रेंड हैं? हाँ, हमरे दुइ ठो बॉयफ्रेंड हैं, एक मिला गुस्साइ गे बा। माई काव बताए रही लड़की निक बा, ई बॉयफ्रेंड रेंड तोरे कहाँ से चक्कर आइ गे? हे भैया, एक बात हम तोसे बियाह न करब, तू एकदम गड़बड़ हऊ। हे भैया, चल हट यहाँ से। नहीं, तू न करबा गन्ने तो हम कैले भैया। बस। कब है? सारे हमार बड़ा है, हमार पहले हो, तोर हो रे। चल हट, निकल यहाँ से। तू न करत, हमरे भाई, हमें, उठ। हमें भौजी पसंद आई। कैला हो हमसे। हमारी सेटिंग कैले हो जाए। चल। हमें तू पसंद है। पसंद आई ने? हाँ। हाँ, ठीक बाटे भैया, तू जा। अरे बुरे माई रे माई, हम राम रड़ुआ मर जाब का रे? अरे भैया, तू जा, तोहर बाद में कराई दे, पहले हमें अरे, हो जा। अरे, ए! चल, चल, चल। अरे माई रे माई रे, ए! अबे! हट, हट जा, हट जा। अरे, का बे? सारे, छोड़ रे। का बे? छोड़ रे, छोड़ रे, अरे, छोड़ रे। अरे, चला, हम लोग भाग चले। अरे, जाए तो का भा राजू? अरे, चल, चल, चल। अरे, ए, सारे। भाग चल। हट, भाग। हट रे। चल, माई क लगे तो पहले चल। काहे? चलो, माई क लगे सारे। चला। हाँ। भैया, अब ऐसन गलती न होए, मम्मी से बता जी। अरे, अरे, चल, पहले चल। काहे मारत है तू? पहले चल सारे। कुछ नहीं बाबा, ऐसन गलती ना होए। चल, चल, बैठ और मम्मी के लगे बैठ। बैठ, बैठ, बैठ। बैठ। का रे माई रे? का? कैसन लड़की थी बताए रही? का भे? कैरेक्टरलेस लड़की रही। हम तो बहुत स्टैंडर्ड लड़की देखे रहे। और ये कैरेक्टरलेस लड़की सरवा जाता, बियाह करे जाता। नहीं, नहीं, माई कहे बियाह करे जाता। कहे झूठे बोलता। माई अगर हम फेल कर देती, फेल करे के चाहे ना, सरवा का हमसे बियाह कर ले। हाँ? हाथ पकड़े ले। हमसे बियाह कर ले। अरे माई झूठ बोलथन, मारत हन झूठ बोल बोल। जाए दे, जाए दे। जहाँ जाबत ये कुल गोड़बा तो। नहीं माई, कुछ ना कर रहे थे। रह, बस कर, जाए दे। ऐसे ना कर, गलती हो गई, सॉरी। जाए दे, जाए दे, जाए दे। जाए दे, अब ना करे ऐसे। कहे माई, हम इतना पढ़ा लिखा है, उतना पढ़ी लिखी लड़की बताओ, कैरेक्टरलेस लड़की लगे मैं भेज दी बियाह करे। कौन लड़की अच्छी हो तो के बारे में बताओ ना, ना बियाह करब हम। अरे माई रे, इतकी पारी खूब अच्छी लड़की मिल जाए, ओकरे बाद तब बताई, तब ये ना चाहिए हम अकेले देखे जाब, इन्हें बिना, ये रहे नहीं जाए के। अरे भैया, हम तो सोचे कि बा स्टैंडर्ड के दूसर हमें बताया रहा स्टैंडर्ड है लड़की, लेकिन ना रही अच्छी। लेकिन तोहार फुआ बताए हैं। उहे ये गड़बड़े अड़बड़ ना बताए हों। नहीं, तोहार फुआ अच्छी लड़की बताए हैं। अच्छा, अच्छा। चला, ठीक बाटे। माई रे, एन ना चाहिए हम अकेले जाबे, क्यों को देख। ओहू से बतियाल हम आगे निकल ले, ऊ देख ले, ये देख, एको देखे कपड़ा उपड़ा ना। हाँ, भले ना दिए। कहे रहो सूटर ले जा, जड़ात ओड़ात होए तो सही से रहे, ठंडिया बच जाए, बर गर्मी में हमारी यहाँ आए। भले ना दिए। एको ना दे। हाँ, ठीक है, ना दिए। माई रे। बतिया बुआ वाली से, बतिया वाली। बतिया, तुरंत जाए देखिए ओके। बुआ वाली ना? हाँ, ले बुआ का नंबर जानते, ले लगा। हाँ, बतिया। ले। हेलो। हाँ भौजी। अरे दीदी, हमार लड़किया गरहन एक ठे लड़की देखइ, का बताई। हाँ। हमार बहिनिया हमें फंसाए देस, कहे बहुत स्टैंडर्ड लड़की बा। अब का तोहसे कहबे करी बहिनी, जवन तू लड़किया बताए हउ, कैसन बा, ओकरे बारे में कुछ जानत ओनत हो? अरे भौजी, पूछा मत, बहुत सुंदर बा, बहुत सुशील घरे क हौ। अच्छा, अच्छा। हाँ। ओकरे बारे में खूब निक से जानत हू ना? अरे एकदम, एकदम एको कमी ना पैबू ओकरे में। अच्छा, अच्छा। अरे माई, हाँ? ऐसे लड़की हम तो चाहते हैं। फास्ट, फास्ट, जल्दी बतिया कंफर्म कर, कहाँ मिले उली। त एक काम करा बहिनी। हाँ भौजी, तू खाली बोला। हमार लड़किया जात हैं, तनकी ओई घरा से हट के बतिवाए दिहु लड़कवन से। ऐसन हो सकत है, देखी तो बोली थे उनकरे गार्जियन से। हाँ, हाँ, उनके घरे जिन बतिवाऊ, लड़कियन के देखाई दू, हमरे लम्बे ले जाए के। ए भाई, एक कांड खुदे भब, जल्दी कर। हाँ, हाँ। जल्दी कर माई, जाई देखिए, पसंद आ जी लड़की जो। हाँ, हाँ। चल। चला ठीक है, लड़किया जात हैं, तनकी देखू। ठीक बा, ठीक बा, वहीं बाहरवा भेज देब, लड़किया के देख ले जाइए। ठीक है, ठीक है। रखा भौजी। ठीक है, ठीक। चल माई, चल। माई चल थाई। जा माई भैया। होती आशीर्वाद दे, जल्दी सेट होय। हाँ, हाँ, जा, जा। बियाह होय। जा, जा, बस करा, बस, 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 बस। चला। बस, बस, रहे दे। जा माई तो। चला, चला। जा। अरे, काहे मारा था राजू? अरे, चल, चल सही। ए गौती चलत है हमरे साथे, लेकिन एहर ओहर करबे त मार के तोहार थोबड़ा फाड़ दे। चलो भैया, ठीक बा, मारा जिन, कि हम कुछ ना करब। तू अपन बियाह बढ़िया से कइल भाई, ओकरा जल्दी से तुरंत हमार होए। हम ई जान जा। तो गलतियों समझाए रहे ना, अपने भी तुरंत पगलाए लागत है। नाहीं, नाहीं, नाहीं। इतनी तू कइ ले, ओकरे बाद तब दुइये महीने बाद हम माई, एक गड़बड़ काम कइ देहे। तोर तो दाढ़ी हमें छिलवाई देक चाहत रहा। दढ़िया हमार का करत बा तोहे बिना? अरे सारे, लागत तहूँ जवान है। अब का हम दढ़िया छिलवा से हम बुढ़ा हो जाब? अरे ई तोनिया तोर खराब ना करत बा का? हाँ। यह तोन और यह दाढ़ी। हाँ। सारे गड़बड़ाई देत है। मतलब जवान जनात है हम। हाँ, चला। चल, अच्छा, ठीक है, आवा। मटरू। का भैया? माई जौन बगिये बताए रही है त हौ? हाँ, सही कहा था, हम पेड़वा उहे बताए रही, एकदम उहे हौ। बुआ के त घरवा देखात बा, बाग इहे हौ। रुक, बुआ के फोन लगाई, यहाँ आओ जल्दी, जल्दी। लगाओ, लगाओ, लगाओ। हेलो। हाँ बच्चवा। बुआ। हाँ, हाँ। अरे बुआ, घरे का करे आई, यही बगिया में तू भेज देतू, यही बात चर्चा होई जात, जानत हऊ एक लड़की से बिगाड़ होई गे। अच्छा, अच्छा, तैयार बा एकदम, भेजत हई अब्बे। रेडी बा? हाँ, हाँ। त बुआ यही भेज दे बगिया में, यही देख देखौरी होई जाए और सामान उमान लिया है बुआ। ठीक बा, ठीक बा, पानी लेके भेजी कि वैसे भेज दे? नहीं बुआ, वैसे भेज, पगलान है का तैं? बस, बस, भेजे, भेजे। हाँ, कुल होई जाए, ओकरे बाद पानी दबाई पियब ससुराल, त टेंशन जिन ले। ठीक बा बेटवा, ठीक बा। और करब, यही ससुराल करब। ठीक बा, ठीक बा। हाँ, चल ठीक हो बुआ, अब तोहरे घरे बराबर आई, खाली हमार सेटिंग कराई दे। हाँ, हाँ, बचवा भेजत है। ठीक, ठीक बुआ, रख। रख। बुआ भेजत है। ठीक भैया। हाँ, बुआ कहत ने गौती तोर बियाह फाइनल हो जाए। अब सगोरा तो एकदम खिसिया ये फुगो लागत, हमर लोग भेजे ना चुतिया बना। नहीं, नहीं, बुआ धोखा न दे, आवत होए लड़की। चला ठीक है। हाँ, ऐसे बैठ। अरे भाई, ये आ गए। एहर आवे, एहर आवे। हैं? पहला नंबर हम है। जाए वहाँ, शादी उनकर होए, और बगले जाए। ऐसा न लागत है तोही सदिया करे बिदा। नहीं, नहीं, नहीं। एकदम हैंडसम लागत है का? चल बगले तही बैठ, बगले बैठ, तही बैठ। कहे दाढ़ी साढ़ी छिलवाए चल, सरवा गदहा बाने, पर्सनालिटी बनाए, सरवा हमार रिजेक्ट हो जाए, हूँ का लागे? नहीं, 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 रिजेक्ट हो, टेंशन जिन ले। जा। बोले जिन एको पैसा। नहीं, नहीं, बोलो। हाय। हाय। वैसे आप करत हिन का? बीएससी करत ही। ले, ई तो बीएससी बा, पढ़ी लिखी शिक्षित लड़की हो। बहुत सही। समझे कि ना समझे? एकदम वेरी गुड। एक लागत फाइनल बा। चलें, ठीक हो। और वैसे खाना में का बनाई लेथिन? बस मुँह बना लेहिला। मुँह बनाए लेहिला? किचन में जाए के? अच्छा, ठीक हो। तू मुँह बनाऊ, खाना हम पकाई देब। ठीक हो? ठीक है। अच्छा, और वैसे आपके मम्मी पापा का करत हैं? हमार पापा तो विधायक हैं। ले, चुनाव लड़ब, टिकटौ मिले। अरे भैया, तब तो एमएलए। बस खाली तय शांत रहे। हाँ, अच्छा, मतलब टिकट हमरो मिल जाई? कैसन टिकट? उ जैसे कि अगर विधायक रही त अरधानी परधानी त आराम से निकाल देब। हैं? हाँ, बीडीसी डीसी त आम बात रहे, चट्ठे चमचा उमचा न चाहिए पीछे। हाँ, हाँ। हाँ, तो वैसे और कुछ बतावा अपने बारे में। हम अपने बारे में? हाँ। देखा, हाँ। हम 3 महीना पर्सनल गर्मी में ना नहाइत और ठंडी में एक हफ्ता। ई कुल तोसे तो पूछे ना रहे। ऐसे कुल मन गिनगिनाए जात है। अब का करी, अब देखा, ये अब गर्मी है, अथवा बरसात का नहिले है हम अभी। जान गए, विधायक तोहार पापा हैं, एहर ओहर घूमे में बिजी होई ही, ठंडा पानी की व्यवस्था न कर पावत होई, हम करवाई नहीं, हमरे खुजली है। नहाती ना, सेंट वेंट मार के अपन काम चलाए। हाँ। तब त महकतई बा। हाँ। बस सेंटवे का असर बा। हाँ, तब चल, कोनो बात ना, उ कुल मैनेज कर लेब। एक तोहे गीजर लगवाई देब, पानी गरम करे ठंडी में। और एक तोहे फ्रीजर रख, वही में डार देवा करब। हाँ। हाँ। हैं? 12 घंटा में एकदम ठंडी। ना, ना, ना। गलत कह दे का? हाँ। अच्छा, ठीक है, तब अपने हिसाब से एडजस्ट कर लू। हम तो काहे से तोहार ई नदिया गाड़ू पता ना का फोन करत है। यही देखे आए। का हो भा भैया? नहीं, नहीं। हाँ, ई फोन ओन तनिका कम बतिया करा। ई मोबाइल देख माई तोहार गड़बड़ त ना करे हैं? नहीं। अच्छा, चल ठीक। अब बोले जिन, तोहरे खाली बात बा। चला ठीक। ई फिर नदिया गाड़ो फोन कइ देलस। यही में देखन हरुआ है, हमें परेशान करत हैं। के ई बार बार डिस्टर्ब तोहे करत है? उ हमार सहेली है। अच्छा, अच्छा, सहेली। देखा, सबसे संस्कारी लड़की अभी तक मिली ना रहे, नंबर एक का लड़की बा। हाँ, चलें, ठीक हो। फिर मुँह पुखौना पता ना का ई हो परेशान करत है। कितना फोन आवत भैया? ई कुल का है, समझ में ना आवत है। हमार मम्मा फोन करत रहे। अच्छा, मम्मा है। मम्मा, अम्मा ने जानत है ना, घरे में एक मोबाइल बा। ये फोन में आवत दे तो उतना है। ई पाँचवा दहिजरा क नाती फिर फोन कर देलस, इन्हन लगत। भैया, दाल में काला का लगत? ई का लिखा बा सुरेंद्र? ई कुल सुरेंद्र कैसन लिख के आवत है? हमार जीजा हैं, कॉलिंग पे। जी, अच्छा, जीजा हैं। बड़ी इनसे एक, अरे, ई तो भुलाइ गए रहे। हाँ, तो और बतावें और अपने बारे में, हमरे बारे में का ख्याल बा? अच्छा लगत है ना? हम काहे से एमबीएड है? क्यों रे? पप्पा रे पप्पा। भैया, हमरे अगवा कैसे तू ले सारा, पकड़, पकड़। अच्छा, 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 अच्छा। वैसे ना हम बड़ा है। बड़ा है तो का से, लेकिन हमके हऊ मोटकू पसंद आवत है, हमका तोनिया बहुत नीक लागत है देखे में। माई कहे रहे किचन में का लिखत है सारे? काय मारत है भैया? सरवा डढ़ियो ना बनवाए, पता न कैसे तब एकदम मस्त ए! हे? देखत है? अब हम का करी? अच्छी आप लगत है। हाँ। फिर नदिया गाड़ू फोन कर देलस, ई दसवाँ आ गल, पहिले से बतियाई लेही। के हौ ई दसवाँ दसवाँ करत हौ? हेलो। अरे कहाँ है रे डरलिंगवा? अरे यार तन चुप रहा, बाद में करत ही। जल्दी कर यार, तोसे बहुत मिले के मन करत, ते कह के आए ना। बस बस, हम मिलत ही वही नहीं, थोड़ा 10 मिनट रुका रहा। ए! ई कुल का फोन चलत है? ई हमार जीजा है, मजाक करत हैं। मजाक है नी, का बोलत मिले आए ना, ई सीधा सीधा बताओ के हो? सीधा सीधा? हाँ। सुनल चाहत है? हाँ। देखा। हाँ। हमारे 11 गो बॉयफ्रेंड रहा, ठीक? हाँ। एक वाले के छोड़ दे, हाँ। 10 गो बचा है। काहे ओके छोड़ दू? ओके। अरे काहे छोड़ दू, बतैबू कुछ? अब ओके छोड़े के एक ही कारण हमरे पास रहा। हाँ। कि कुल पैसा देत रहा, लेकिन वह एक महीना गायब कर दे, ना दे। अब माई का, अब माई बियाह करे। अरे बप्पा रे बप्पा, ई कुल भरभंड भरभंड लड़की। का भैया? अरे देखा था एकदम कैरेक्टर लेस हौ। हट, सूटर फूटर ना दे त जड़ा के मर जो चाहे ई सड़ी जो। चला भैया, तू चला, हम आवत हैं। अरे, अरे, सुना, सुना, सुना। एक ठे तोहूँ मिल जाता त मला हो जात 11,000, उनकर 12,000। अरे बप्पा रे बप्पा, चल हट, चल भाग, चल यहाँ से। चला था, हम कहे, तू चला, 2 मिनट, हम आवत है। नहीं। काहे? ये देखा यार। अरे! सारे हमें लागत रहाई देबे का, एकदम रड़ुए मर जात का। नहीं, नहीं, टेंशन जिन ले, देखा। एन हमें अच्छा लागत है। का? देखत है? अब इससे बढ़िया हम का कह सकी तो? लख जिन, लख जिन, मार देब नहीं त। अरे, ए! लख लेवा दाता। तू कैरेक्टर लेस हऊ, तोसे बियाह हुआ ना होया। अरे, तू हमें ना पसंद हो। अरे भैया, जब लड़की खुद चाहत बाटे, तोहार मना कराए, जब हमहू कह लेवे दे ना। भाग, भाग, हट इसी पे, हट बे। चला, चल, चला हो, चल। तू बुरी बोल। ए! काहे? हे। चल, हट, चल। अरे। उठ, उठ सारे, भाग। अब अपने भैया। भाग सारे। हट। काहे? भाग। अरे? भाग, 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 भाग। हट जो। ए! हे सुना, हमके लिए चलाओ, हे। मोटका पसंद आ रहल त मोटका के लेके भाग गल पतिलका। इतना बढ़िया रहा। माई। का भा हो? अब तो रहे हमार बियाह करावे के। अरे बप्पा रे, का भा, का दन का हया? कैसन लड़की रही रे? बताओ, बाप विधायक बा, तब वो बेकार काम करत, बताओ कैसे बियाह हमार होए, बताओ, हैं? तू जहाँ जात हा कुल बेकार ही बे की। तो ई एके बार बार लेके भेजे, तऊ बतावा। हम का करते, कहे रे, दाढ़ी छिलवाए ले, हमरे साथे जाबे जिनकर, तो उन्होंने इतना पुरला ले, का दे इनकर। तै जात है जहाँ कुल गोड़ के आवत है, हम कुछ ना करते माई, लड़की जब अपने हमें लाइक करे लागे थे, हम का करी? ये बुढ़ा है टाइप दिखाते हैं, थोड़ा दिक्कत होत है, दिखते ही मारत है ना। हमें बुढ़ा का देख, हम बुढ़ा आई। जा छोड़ा बेटवा। तनकी बार झर की बा, तनकी गाल पचक के बाद बुढ़ा आई। अरे ओकरे बारे में कौनो क्वालिटी बतइबा, कैसन रही? इनका टोपी रचिस से माई गिरी, इनका कुल बाल और झर गिरा है, देखत भड़क गो। माई ठीक लड़की ना रही हुई, फोन दम प दम पावत रहा, काव खोल के तुम्हें बताई कुल। अच्छा। हाँ, दम प दम, 9 नंबर, 10 नंबर, 11 नंबर, कुल का हो? फ्रॉड हो। बेकार रही माई। छोड़ा, अच्छा छोड़ा। जा तुम्हारा बियाह न होई। अच्छा नाही, एक ही बतावत है, तोहे पसंद बा, तू तो हमें लागत ओसे बियाह न करबा। काहे, का भे? एक ही बा लड़की। का भे, बतइबे? अनपढ़ हौ। अनपढ़ माई? एकदम माई। अनपढ़ से तुम एकदम बियाह कैले, पढ़ी लिखी के आज हम देख ले। हाँ। कहत रही हम बीएससी करत हई। अच्छा। हाँ, पढ़ियो लिखी के देख ले माई, एकदम अनपढ़ ही चल हमार बियाह कर। एकदम जान लिहे कि ओकरे एक पैसा ज्ञान के थौक माई रे, हाँ? हम बहुत देखे गए कि पर तैं लिया चले जो, हम ना देखे जाब। चल माई, एके सही में जिन लिया चल। हमें मारत है। चल ठीक। चल, हम तय चली। चल। उठ। चल। चल। अरे, डायरेक्ट चली, बतियेबी उतियेबी? बतियाई ले। रिश्ते में हो कौनो कि वैसे हो? नहीं, रिश्ता फिश्ता में ना आइबे। चल, होए घरा? हाँ, हाँ, होए। चल, निकर, निकर, चल, ई आज तीसरी दाईं ये देखुआरी हो। चल। ऐसन जिंदगी में भा ना रहा, चल। चलो। चल भैया। चल माई। चल, अब की फेल करबे ना, तब तई जानबे तोर काम अरे जाने। नहीं, काहे पगलान हऊ का? तू लंगड़े लंगड़े चली आऊ हमरे लगे, चला। हम तोहरे शादी बिना बहुत चक्कर माई, कैसे हो जात। माई, व्यवस्था से पहले से टाइट बरे। हाँ बेटवा, बैठा, बैठा। माई बैठे, भैया तू बैठा हुआ है। चला बैठा। लड़किया है, तिही बैठाई। हाँ। हे भौजी। हाँ, बोला। हम पढ़े लिखे ना है का, लड़कवा हमें पास कैले? हाँ, पास कैले, ऐसे बोलू मत उहे, चला, मुँह मत इतनी उमर होइ गई, क्या है कि इतने उमर में लड़की के बियाह कला, तोहे तब के तनके जल्दी करै चाहत ला हमार बियाह। जब तोहे केहू पसंदे ना करता है, तो का करी, चला। तू अब तो लहा, बहुत लड़कियाँ मिलते हैं, तलबई ना केहू, आज देखा ता होए, थंतर देत, पूदा उदा ते हे है। पसंद कैले ही आज, चला, बहुत बढ़िया लड़किया है, बहुत स्टैंडर्ड है। हे भौजी, हमरे पलई ना आई आवत, कुछ पूछ लेही ता तलब। हम बताए है, पढ़ी लिखी ना हो, कौनो दिक्कत ना बा, चला। कहत ले हमका लती थूत थलवार पहिना लिया तला, बोला ये थारी लपेट देहे हऊ। ओका संस्कारी लड़की चाहे, तू टेंशन मत ला, तनी जैसे तोपे ओपे रहा, ऐसे चला। हे भौजी, हम आन्हर नाई है, हम तोपब ओपब ना। चला, चला। आई थे हमें लिया तला। हमें एथी थैंडिल पहिना दे हो तू, ओइ थे लिया चलत हऊ। चला, तोहार सैंडल ना देखी। अपने अपने नैहले दा तू खुद थद दाबू। और हमका देथुआलो वाई पे कहत हऊ थैंडिल ना। ऐसे बहुत सुंदर लागत है, हाँ, चला। आई हऊ। ए भाई थी, तोहर भाई थी तेल लगाए माल बियाह हो जाए त। अरे हम तुम्हें मंगाए लेवा करब भैंसिया लगावत की, चला। चला बिट्टी। माई हो, लड़की साड़ी पहन के आवत बस, हे सबसे भौजी। संस्कारी लागत है। तहाँ, तहाँ बैठी? ई कुर्सिया बैठा, बगलिया। थाती बा। थाती ना है, चला बैठा, कौनो दिक्कत ना, ला तनी हटाई दिए। हमरे लाद लादत है। अरे बैठा, बैठा, कौनो दिक्कत ना। लड़के हम थाती को थी है। अरे हटाई दिए हो, बैठा, कौनो दिक्कत ना बा। अम्मा, खूब निक के देख ला लड़की। हाँ बहिनी, लड़की देखत है। माई हो, लड़की साड़ी पहने बा, एकदम हमें पसंद बा, सबसे संस्कारिक लड़की लगत है। अब बोल बतिया के हम देख लेत है। वैसे आप करत हिन का? बता दे, बता दे, जौन करत तू, कौनो दिक्कत ना बा। थिलाई तली थे। माई हो, लड़की सबसे सही बस सिलाई करत है। अच्छा। पढ़ाई उढ़ाई कहाँ तक भब तहार? कुकिंग कोर्स के है। कुकिंग कोर्स माने माई? खाना के। अच्छा, खाना बनाए लेथू निक निक? हाँ। कहाँ तक पढ़े हऊ? एत्तो तो ना पढ़े है, पैथे वैथे बहुत पढ़े थानी रहे, और कुछ हम पर हम तंदोर रहे। माई हो, लड़की ठीक बा, जानत हऊ काहे से? गरीबी रहा, पढ़ लिख ना पाएस, घरे घरे रही बा, ई उड़ी उड़ी ना बा। मतलब समझत हऊ ना? समझत। हाँ, बहुत लड़की सही बा, खाली हल्का जंत का होता। अच्छा, ई बताओ, कैसे तुतुरात हऊ? चाय पियत रहे, दर गए रहे, दिभिये तात दे रहे, और चिलई बाटत रहे, गुड़ उतरत रहा, और हम जाते रहा, चिरई खाए ले रहे। चिरई खाए ले रही, समझत हऊ ना? मतलब एकरे ऊख पेरान रहा, उहे जौन चिरैया ना लस्टो में भथवा वाला, भथवा वाला। भथवा वाला चाट ले रही। हमें एकदम पसंद है यार, बताओ हमरे बारे में का ख्याल बा? बोला, बोला। ताऊ तही। कह दे तो, तू कह दे पसंद है। ठीक है। ठीक है, तुम्हें अच्छा लगत है? माई हो, लड़की हमें ठीक लागत बा, कुकिंग क्लास करे बा, भले माई अनपढ़ बा, लेकिन देखा, शिक्षित एकरे आगे फेल है। माई, ऐसे लड़की हमें चाहे। हाँ, शिक्षित कहत बेकर मतलब ता है। मतलब बहुत अच्छी लागत हूँ। सही में? हाँ, बहुत अच्छे से हो तू। माई, पढ़े लिखे ना, का से हम बियाह करब, हमार फाइनल हो गया। जब तोहाई पसंद बा, तोहाई हो। हमहू पसंद बा। एकदम सती सावित्री हो लड़की, सती सावित्री। हाँ। माई। इनका ख्याल करा, कैसे नहीं लागत। तुम्हार अम्मा हऊ? हाँ, हाँ। अम्मा है। हाँ, हाँ, धइला, कौनो दिक्कत ना है। ई ते है। तोहर देवर। का हो? ठीक है न भौजी। अरे, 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 अरे। ई तोहार थोत बेटवा है? हाँ। काहे मारत हऊ? हे भौजी, यहाँ आओ। का भे? हे लड़किवा बहेला लादत है। का बे, कुछ करे न, काहे मार दू सबके समनवा? ऐथे, ऐथे। अरे सनकियावत रहा, चला बैठा जाए। माई रे, बहुत लड़की अच्छी बा, जवन हम इतना देरी से पूछ ना पावत रहे, वही सही है। देखा, ई सरवा ये फिर लागत उल्टा पुल्टा करत रहा, देखा नहीं धक धुनाई कई देस। माई एकदम 100%, अब हमें कुछ ना पूछे, हम लास्ट जवन ना पूछत रहे, वही सही बा। लड़की एकदम समझदार हो। हमसे इसका बियाह का करबू बियाह? माई कैसे बियाह होए? का हो? समय से ओने होए। सुधार लिहे तबे हम तोहते बियाह तरा बैठे ऐठे तरत हैं। नहीं, नहीं, सुधर। अरे, अरे, हम सुधरा आई, हर जगह चारा ना चली तोहार। 8 दिन के धई देई। अब जैसन आप लोग के अच्छा लागे। हमार तो मन कहा तो 8 दिन डेट रख लेई। चला भाई, माई, तू पसंद है? बस, बस, लास्ट। हम तो यही पहले ना बताई सकत रहू तू। चला, चला। चला, ठीक है। हम सब चलत हई। चला, ठीक बा। अब तो हमें पसंद बा, हम बतावत हई, 1 हफ्ता के अंदर हम चलत हई, वहाँ से फोन करब, दिन, तारीख, टाइम। ठीक बा, जैसन आप लोग के इच्छा। हाँ, हाँ। अब थकात हन, का लाए हो खाए? थबथे दादा, कुथिन कोथमन दलेबी थनवाए हैं, दलेबी बा में। जय माई, जलेबी उलेबी खाब, स्वास्थ्य गड़बड़ाई, चला। चल, हाँ, रहे आओ, चल। चल निकल, चल, हमने चलत है। भैया, का लाए रहा? अरे, अरे, एकदम भुला गए माई। हम कहे तोरे ठंडी पाला लगी, हला एक अपना साल और साड़ी। दे दे, दे दे। ले, 500 रुपया माई। दे दे। हाँ, 500 रुपया हाथ, अरे हम छुअत। ले ले, ले ले। भौजी, पैथवा तू धइले। हाँ, दे। हले, अपने भाभी के दे 500। चलत है। प्रणाम। पैथवा वाला है। हाँ, हाँ। चलत। चला। हे भौजी पकड़, हे भौजी पकड़, हे भौजी, हे भौजी पकड़। अरे जाए तो चला घरे में देखू। अरे भौजी रे, हमरे थलिए ना रे, तोते तइये तात रे, थरीरत ना रे, तला। और, चला, और तोहार बियाह हो तो निक के साल मिलिए, अच्छे से जाए के रहू अपने घरे, और सामान मिली तो निक निक। चली चला दुलहिन काहे मचलानु, चली चला दुलहिन काहे मचलानु, तब तो कहू हम ससुर घरे जाबई, तब तो कहू हम ससुर घरे जाबई। उतरी चला दुलहिन काहे मचलानु, उतरी चला दुलहिन काहे मचलानु। आवा चला, बैठा। कैथन हमार हथवा पकड़ के लेके आवत ह, ता हम आन्हल है त्या? आन्हर ना हो। तनिका पहली दाईं हाथ पकड़ के लेके आई जात हा। हम ही कहत रहे ना। हाँ। तोहे जान ला हम बहुत लड़की छोड़े के बाद तब पसंद करके लेके आए, तरासत है। तरास के तोहे लेके आए है, जवन हमें चाहत रहा तोहरे अंदर वो दिखात है। ठीक हो? हाँ। सती सावित्री हमार धर्म पत्नी हो। हम ही कहत हई, आई गयो, हमार सेवा करा, हमरे माई के सेवा करा। ठीक हो? समझ गयो कि ना? हमार सेवा करे के बा, समझू? तोहार थेवा? हाँ। मतलब? मतलब हमार थेवा, हमरे माई बाबू। का तू मलीद ओलीद है ता? मरीज ना है, जैसे जवन कुछ कही ओके फॉलो करू। नाहीं तू थिपावत है, केथऊ मलीद है का? नाहीं, मरीज ओरीज ना है। तब कैथन थेवा तरह तहा था? सेवक मतलब अब पानी दानी जवन मांगब ओके दे लेके परे। समझू? पानी? हाँ। नल त ना का तोहरे दुआरे दूरी था? पगलेट जिन बना, बस अच्छे से रहना। आलो लगवाए दे, आलो अपने हाथे पानी ले लेबा। आलो, जौन हाथ पितलवा में लागल हाथ है, स्कूलवा में। तू और एडवांस लगत बाबू, ये तो नया वर्जन में आइब का? चला ठीक हो, आरो लग जाए समय आए। ठीक हो, चल आवा घरे में, उठा। और तू अपने माई बाबू थेवा तरह ते हाथ हा। तो का भाई, माई बाबू के सेवा न करबा? माई बाबू थेवा तरह बिना नौतल लाखि दे नौतल। हम तोहार मेहलालू है कि नौतलानी है? बहुत प्यारी बोलत हो तू, एकदम नौतल कहा तू ना, जियरा एकदम खुश हो जात। आवा चला। एथी जौन थबेलवा, थबेलवा थबा के घला आवत हिन धरुआ मारे वाला, उहे लाथ लो, उहे माई बाबू थेवा तरे। आवा। हे दुलहिन। ताय अम्मा। तई इहाँ आउ तू दुलहिन। अले हमें बहलवा तात लई बलावत हऊ। अरे आवत बतावत हई ना। हमरे लाद लाद दुआ ले आवे में। अरे बहिनी मूड़ पिरात बे, आवत जल्दी बतावत हई। हमार भौजी तहे लाइन बहले लुपुर लुपुर जी नितलू। अइबू? आवत हई जब बलौतई हऊ त। अरे राम। अरे दुलहिन। का अम्मा? आई हऊ ना? हाँ। तनकी हमार मूड़ दबावा त। मूड़ दबाए? हाँ। त हो हे अम्मा। हाँ। हमार रतिया बत्थत पिरात बा, तई थे तोहार दबाई। तब का होए? तनकी हमार तू दबाई दे तू। बड़ी स्मार्ट बा। अपने स्मार्ट का मतलब का होत? हम मलीद नाई है, तब हम तोहार पिलाए ले आदत। अरे अम्मा। हमहू से आगे बाटू। के कहा हमार से अब तू अपना ही करावत हऊ। हे अम्मा, थप त आटा दबात है, तनके दबाए द अम्मा, ऊपर आई थलुआ के। अच्छा, तू हमार नाई दबाऊ, हम तोहार दबाई देई। अम्मा, तू मोत के हऊ, तोहार हथवा मोत मोत बा, दल्दी थलाम होए, हमार हथवा पतील पतील बा। अच्छा, जा त, जा, जा, तनकी एक घोट चाय बनाए आवा त। ताय? चाय लेत हऊ तू, मुड़वा उतर जात, नाई दबावत हऊ, कम से कम चाहिए लियो तू, मुड़वा उतर जात। हे अम्मा, हम नई नई थाली पहिने है, दाल ओल द्याबाई। जा गैसे बना लियावा। दाई थवाई ताऊ, दल दा ता तलब। का करी, कौनो किल्ली नाई चलाई देता। हे अम्मा, तादा तादा थबेलवा माथा पिए रहू, ता तरे ताय पीबू, नलवत पानी पी ले दाई आउल। त हमें तू सिखाइबू, हम तो है। तो बोल पुलनिया हऊ, त हमर न्याय पावत हऊ, दालन दे दुपहरे ताय मानत हऊ। अच्छा, अच्छा। ताय ओए, वो जे कुच्छी उच्छी बैठ लेत हू पियत है। अच्छा, अच्छा। थतिया वाले ताय नाय पीते। अच्छा, अच्छा। अच्छा दुलहिन। ता? त नाय मूड़ मीजू, जा अच्छा कटोरी में तेल लेता, हमार गोड़वा मल देता, बहुत पिरात। रोज पिरात का तोहार दोर? रोज पिरात बा, तू है आज मले कहत है, पहले मल दा। तहतू अम्मा ना हम दातरी बुद्धि लगाई देइत। कवन बुद्धि लगाइबू? डाक्टरी, डाक्टरी। हम जवन कहत है ओके करा, डॉक्टरी ओक्टरी हमरे लगे ना। नहीं अम्मा, तू पुलनिया मनई त हमर न्याय पाऊ, तू हम दातरी बुद्धि लगाई बात। अरे अम्मा, हमरे दोर बहुत तेज पिरात है। खोला अम्मा, खोला, अरे, खोला। अरे माँ, अरे, अरे, का करवाती है रे? आज के बाद पिराए ना अम्मा। बेटवा दौड़, बेटवा दौड़, अरे, बेटवा दौड़ रे। अरे, गोड़वा काटत रे। अरे, अरे, अरे। तो बदले है ता। लो दम्मा गोल पिरात, लो दम्मा गोल पिरात। आज काट दे गोल पिरावन तरे। अरे मोरी माई। देखत है गोड़वा काटत, कहत रोज गोड़ पिरात, अरे माई। अरे छोड़े। आहा। तो दिमाग खराब था, अन पर दवा ता दे। अरे मोरे माई रे माई, कहाँ से लेके आया? लिया तरा सती सावित्री। थुतिया हम दे। पगलेट लिया। दातली बुद्धि लगाई, दातली। भाग, भाग। तोहार सती सावित्री लियावत रहे। अरे, हम दातली बुद्धि लगाई। चल, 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 भाग, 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 भाग। लिया के हमें लिया, तू पगलेट। पागल हटा, अम्मा दोनों बहुत तेज पिरात है, रोज पिरात है। भौजी हो। ता भैया, ते हया? अरे यहाँ आवा, तनी जल्दी आवा। ता है? भैया हमार 5000 रुपये उधार ले रहे हैं, वह कहें जाए के हमरे मेहररुआ से मांग लिए, वह हमार पैसो दे दे। तोहे पठायन है? हाँ भौजी। थाई थाई बोलत है ना? सही सही कहत है। हमरे मुँह पे हाथ धरा। अब दूसरे के मेहरारू, हम तोरे मुड़े पे कहाँ हाथ रखी? अच्छा ठीक भैया, तब थई बात है, तू कथन थान दो हमात है, दात है लेते आए धीन थला लहा। जल्दी करा तनी। अच्छा ठीक। ए नाय 5000 नाय, हम 10,000 देबै। तदिया हमार ना पूरे दाम बथान होय, बथान। फलाने बहू बहुत पैठा वाली है, दादा पैठा देत है। थाए हमरे तहन है। निकरबू हो भौजी? आवत हई। जल्दी आवा। का भौजी, पैसा होता है हमार? हाँ भाई, ये पैठा लेहे है। पैठा ला, पतला पैठवा। थही दिन लेत भाई, ये दिन लेत है। चला, काम थुना, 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 थुना। पैठवा ले तला दात है, ते थद माली, हमार तनके अपने दहुआ बथान खूब पाई दी है। चूतिया। थार थुतला हईन, पढ़े लिखे हईन, इतंदल हईन। पगली 10,000 दे मजा करब, अब पार्टी होए। ए भैया, बथनमा ताई दिहा, नाई त हमरे थाहर नालाज होई देही हम थे। ए मलकिन। ता? तनी एक लोटा पानी देता। आवत है, ले थे ठंडा दलम। नहीं, ठंडा। कैथन हम मालिक नहीं, तू बोला था, तो हो तू थोइता। ओहि दिन हमार मेहरारू ऐसन कह देस ना, लागे से एकदम पगलेट हो। लेकिन ना, पगलेट ना हो, तनिका मूर्खाई कई देत है कागदा। इतनी बली बली थीली बनवा दे हैं, मुँह तोप कैथे उतली। ता है, था है। पानी चाहत रहा, रुकी। पनियत लेते आए हैं हम तोहते, बदाले उदाले दाबा धोला ओला मन बा। ला पनिये पतला। तू रुकी रहा। पतता ना। पतला देल होता। रुकी रहा तू ना। पनिया त हाँ धली। कपरवा धत पनिया तो हूँ, हूँ ने काम धंधा करत है, काम सुनत है। तपरवा त इथे धरी दादा, हियत ना आए बा। धई दे। ई मुरी माई मेहरारू हक बानर रे, रे बप्पा रे बप्पा। अरे मुरी माई। का भा हो? ई त तैथन उठ जा, मिल दिया त। तोरे मिर्गी आ जाए। का भा? बानर है मेहरारू कैसन कपरवा दे दी रे? तोकरा बरतू दारत, तोहई त हा कि कपरवा रह दे, हम थोती तोहर तिहे त्रिवाद होए। कुल बेकार हो गया, माइक लगा रहे, यो बेकार हो गए। ई ताऊ है, फायथन लदावत हता। हाँ, जो माई एकदम परेशान कर दिए भाई, रखे लायक ना हमरे। तोहई तहा तपरवा धाई। करे हे माई। का? जवन समझत ना रहे, उहे तोर पतोई हाव। कैसे है, ई कपड़वा तोहार भीज गए? अरे, वह पानी मांगे है। हाँ। मोबाइल चलावत रहे, पूछत रही, "कहाँ धरी, कहाँ धरी?" हम कहे, "कपरवा धई दे।" और सही में कपरवा धई देस माई। अरे राम। एकदम पगलेट है माई, लियाए है, जब से भोगत है रे के। सती सावित्री खोजत रहे ना, तब तो हम दुइ ठे बताए त कहे, उन्होंने हे तरी हैं, ओ तरी हैं। अब भा मन के, हमारा बुढ़ौती पागल कई देबा तू सबे। ना जानत रहे माई। आज दौड़ी हमार हथवे गोड़, दौड़ी हमार हथवे गोड़ काटे ले आग। ऐसन, ऐसन लड़की तू पसंद कैली है, हम का बताई। आज भोरवे में चार हाथ लगाए से कहा जा, मैं चाय बनावा। कहा कुकिंग क्लास करे है। बतावा, कुकिंग क्लास हो के आई ना, बनवावत हई चाय तोहसे। अब तो गलती करे है, चाहे जैसे बिताई परे। दुई इतनी स्मार्ट लड़की रही ने, तो कहा था उन्हन हेतरी हैं, उन्हन अरे, ओतरी का हैं। स्मार्ट रहिन माई, लेकिन अब तो समझ में आई कि माई अब बियाह नहीं करे के चाहत रहा कौनो से। नहीं, ई पगली से, पगली आई बाटे तो है ना, तोहार पार कई दे, देखा पार कई दे था, का करत माई है। यार, तोहार बात ना माने, ये भोगत है। मनमानी अब कब भन करब? मनमानी करत है, मनई माई बाप कहा करत है। चल माई, ठीक, अब जवन होई, होई गे, लेकिन ऐसन तोहन सब गलती जिन करत जाए, जे वीडियो हमार देखत है।